हे भैया। हाँ भैया। राजू बाबू ऐसन काम बताइ देथेन कि साला हेरे नाहीं मिले। सही कहा था राजू, अब मुर्रा भैंस कहाँ हेरे मिले? कहाँ हेरे? अब गाँव में हेरत हेरत राजू परेशान होइ गए है, भैंस कौनो ओर देखाता ही नाहीं बा। हाँ। का बताए, कुछ समझ में नाहीं आवत। एकदम वीआईपी मुर्रा भैंस चाही। हाँ यार। जौन 50 लीटर दूध देत रहा है। उहे बतिये में ने, कहाँ हेर जाए? चला अच्छा, आओ देखी वही गाँव में। चला देखी। चला। भाई यार, भैंस तो छोड़ा, कब भैंसवा तो ना देखा दिया। का हो भैंसे रे? अरे जब भैंसवा रहे तो बस भैंसिया है। भैंसे रहे, भैंस ना आए? ए, कैसे आए? चल अच्छा, आगे चली देखी गाँव में। चला। अब भैया झटकू। हाँ भैया लटकू। कहाँ रहा राजू, देखाना ना है तू भाई। अरे भैया बम्बई गए रहे हो, घूमे टहरे रच के आए हैं अबहीं बम्बई से। अरे झटकू भैया, कमाए के आए है रहा, कुछ खर्चा पानी देबा? का मंगाऊबा, मंगाऊबा, खम्भा, खम्भा। खम्भा? भैया, हउ है दू दू खम्भा बा। अरे राजू, खम्भा नाहीं कहत ही। तब कवन खम्भा कहत ह? अरे हे, ई क्वार्टरवा वाला खम्भा, जौन पी जात है। अच्छा, अच्छा। अरे भैया, जल्दी दे राजू। अरे लेता राजू, नहीं के अखन बहाए यहाँ जान पर बा। अरे राम परदेस से कमाए के आए हैं। अरे राजू, 500। जा लेके आवा, जा। हाँ, ठीक, जा, ठीक। कहो राजू, नहीं के कब से गहन उन्हन अबहीं तक लौटबइ नहीं आए के हैं। यूपी के लड़के बदमाश होबे करते हैं, सारे न अपने गाँव वाले के ना छोड़। जल्दी जल्दी बनवा, कैसे हो गया चूतिया बनाए बाटी। हाँ जल्दी, अरे यार जल्दी जा रहा है। अरे यार, इहमें तो रच्चो मजा ना आए, बेकार बे यार माल। जा राजू, कोनो मजा ना आए इहमें। अरे यार, हम देबा कुछ? जा राजू, दारू लाई रहे, घर में कोनो नशा वशा नाहीं बा। एक शीशी कुल पी जा रहा, नशा नाहीं बे? रच्चो नाहीं। I am wonderful. पूरा पी जा रहा राजू, इतना मेहनत से लाई आए। चलाओ चली। चला। देखा आराम से। अरे आराम से चला और पी ले चाप के। अच्छा कहा नशा ना आई भाई। अच्छा ना, एकदम सही बात है। हमारे का टूका ना दिया, अपने तो एकदम बत तो होई के बात है। ए भाई। हाँ। देखे राजू, मार पछोड़वा बड़ा गरम बाटे। देखा फेंक ना दे पछुआ से कुछ। ए राजू, ये कैसे खाता है यार? चला पहले भैंस देखी के तू। हट, भैंसी भी दे। भैंस रे। अरे बाबू कह रहा है भैंसी ले आवे के? भैंस न ले। अरे 53 लाख वाली भैंसिया। 1 रुपया की भैंस न ले। चला पहले तू बताओ, चला। देखा जीजा जी। रे भैया। हाँ। हाँ, देख वहाँ भैंस है। उ भैंस ना है। तब का है? मेहरारू है इन सब। नहीं, भैंस में करिए करिए देखा था। अरे तो का करिए करिए देखाता का? मेहरारू है। चलो देखी। लागत तोहरे ज्यादा चढ़ गए बा। चला आओ, चल। चला। अरे आराम से चला राजू। का भौजी तोरी के कुछ बिचाऊ बा हो? अरे इनकर कहा मतलब भैंस वैंस बिचाऊ बा एक्कौ। कैसन बात है? निक बा? अरे पहले तू संभरता राजू। जा राजू, ग्राहक मिला बाटे, बेचिए आपन। हाँ, समझा सही, हाँ, समझा। हम दइये। हाँ, चला पूछ ले बतिया। अरे मोई। अरे आराम से चला राजू। चला, पड़िए में दे दे। हाँ। इनका भाई ने पड़ियो दिखाए भौजी। हाँ। पड़ियो देखबा? हाँ। ई लागे? एकदम बढ़िया पड़िए दे। हाँ। चला, इनका पड़ी दिखाई दे हो। हाँ, चला, पकड़ा इनका। आज दे देबू ने? हाँ, आज दे तो देबे। जान लक हमरे बाबू खुश हो जाइए। हाँ, हाँ, हाँ। खुश हो जाइए। तो खुश हो जाबा। हाँ। आज ना खुश कर दे। चल, तू न खुश कर दिया। अरे बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। भाग, भाग गया। अरे भाई, थकाई लग गए भाई। हाँ। कुल नशा उतर गए। और पी दारू? हमें एक घोट ना दिए, तोहे नाते हम कितना मार खाए, बेइज्जती हमार। चला, पड़िए ना ले भाई, और मार लिया, चला। बाबू से बता जिन कि इनका से एक मेहरारू मारेंगे। हाँ, चला, हाँ। मैं बताऊँ, चला। चला। बता जिन बाबू। ना, रिस्क ना। का हो, भैंसिया मिली? नाहीं बाबू, भैंसी उसी ना मिली। काहे के? अरे दारू पी ले रहे हैं। दारू पी ले है? हाँ। अब हमें मारो खियान खूब। भेजे रहे भैंस खरीदे, दारू पिए भी देतो कसाई के? नहीं बाबू। नहीं कहन बाबू। दारू ना पिए रहे हम। कहाँ दारू पाए तुम? अरे जौन झट्टू कमा के आए रहे ने, हाँ। उन्हें पैसे देहेन है, तब गएन उस खरीद के लाके पिएन है। तू साहब भैंस खरीदे के रहा, दारू पिए के रहा, का बताओ पहले? नहीं बाबू, दारू ना पिए रहे। बताओ जल्दी हमें बताओ ना, हम ये नहीं गलती है बाबू। हाँ। अरे चार ठू मेहरारू घास छीलत रहे ने, वही कहा पड़ियो बेचबू, पड़ियो बेचबू करत रहे हैं। अरे सरवा तै हमार नकिए अरे नहीं बाबू, ऐसे ना कह रहे हम। कह रहा कि नहीं? कह रहा हूँ, झूठ बोल रहा है। तो का सरवा भैंस अब मेहरारू, मेहरारू।